देवरा ढोंढ़ी चटना बा। ई कवन मंत्र पढ़त है महाराज? भूतुओ तो अब इनके है। ए लौंडे, ए लौंडे, ए लौंडे, उठ। बाबा कहाँ हैं? तोका हम बाबा ना लागत, भिखारी लागत है का? का काम है बताओ? अरे महाराज, पलई। खुश रहा, खुश रहा। कहत ही उहे गदेलवा के तनी तबीयत खराब रही, देखे के रहा। तबीयत खराब ही है तो कौनो अच्छी अस्पताल में लइ जा ना। अरे महाराज, बहुत दवाई दरमस कराई, लेकिन आराम नहीं पाता है। हम कहीं लेके जाए, वो दिखा ली ऊपरी चक्कर। अच्छा, अच्छा, ये बात ये है। हाँ महाराज। सुई दवाई से आराम ना मिला? कुछ नहीं आराम। अच्छा। चला ठीक है फिर। कहाँ है लड़कवा? लड़कवा घरा है महाराज। ठीक है, लिया के आवा चौरा पे हमरे। ठीक है महाराज। ठीक है, पालक महाराज। खुश रहा, खुश रहा। दान दक्षिणा लेते आया। का का लावे का है महाराज? लवांग, कपूर, अगरबत्ती, सेंदूर, टिकली, ये सब लागे और 1500 जौन दक्षिणा दे। सेंदूर टिकली लागे महाराज? अरे सब लागत चढ़त भाई। और का, मान ला परेतिन होए तो ओकर चढ़ावे के परे। अच्छा। ठीक है महाराज। हाँ, ई ना लिखा कि परेते पकड़े होए, परेतिनो पकड़े थी ना। ठीक है महाराज, कोनो बात नहीं। हाँ, लेते आए सब। ठीक है। भूले जिन। हाँ, ना भूले महाराज। हाँ, पैसा जरूर लेते आए। एकदम फोन कर ले महाराज, आओ तो। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। पालक महाराज। खुश रहा, खुश रहा, जा। छू काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली। चेलवा पता नहीं कहाँ चला गया है, मुर्गा त बुलाए ही, देखा कितनी देर में आवत है। चल सारे, तोहका आज लिया के चली ओझा के लगे। हम ना जाब। नहीं, चल सारे। हम ना जाब। चल सारे, बैठ हियाँ। अरे भैया। जय हो महाराज। खुश रहा, खुश रहा। है नहीं है? हाँ, है नहीं है, लाए। का भाई लड़कवा की? अरे आप यही बिना तो लाए आपके लगा महाराज। अच्छा। हाँ। लाओ सामान उमान लाया, हाँ? अरे महाराज, आपके चेलवा मिला रहन रास्तवा में, वहीं दे दीन। ओ का सारे के तुहूँ बकलोल के दे दे, अबे तक नहीं आए देखत है। अरे महाराज, कहिस हमका लावा नहीं, हमका पूछबे न करी है, हम लेके चलते ही। ये कहिस हमसे। देखत तो आ दोपहर होए वाली है, अबे आइस नहीं साला। अब देख ले महाराज, हमका 1 घंटा दे उनका होई गवा। ऐसा ऐसा यार चेला है हमरे लगे। घरे से नहीं निकरा रहे तब उनका दे दे रहे। लागत है फिर से मंगवावे के पड़े हमका। अरे महाराज, ऐसे जिन करया। बिना सामान के कहाँ हो पाए काम? अरे महाराज, लेके आए ही। चेलवा बोलावा। अरे कहाँ बुलाई? महाराज, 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 पालागी महाराज। खुश रहा। कैसे लेट होइ गए रे? ना, ससुरारी चला गए रहे। का महाराज, यही तरह तोहार चेलवा तो चप्पलवा पहिन के गोड़वा छुअत है। अरे अब ये सहुरवा हो तो कहे ससुरारी गए रहन, ससुरारी समधी आने जाए लागेन। आपका जाए परत महाराज, समझते न ले आपको फुलवा उलवा। तो एका सब सिखाई क्या है? ससुरार समधियान सब छोड़ दिया। नहीं चला गए रहे हमको। विदाई उदाई नहीं रहा, नहीं जब ये हम कहीं चला जाए। अच्छा। ला, क्यों चढ़ावा? आ, इतना तो चढ़ाए तो वही। चढ़ाओ, चढ़ाओ, शुरू करिए के जाप। हाँ महाराज। मैं लागत है बहुत खर्चा बैठ जाए तोहका। अरे महाराज, ऐसे जिन कहा। 51 की 1 रुपया। 51 रुपया यार। अरे महाराज, ऐसे न करबे, 51 चढ़ाई के ज्यादा। नहीं लावा दे, वो हो गया, लावा। ले महाराज। वो 500 नोटिया का दिखावे न ले, निकाल रहे हैं। अरे, एक निकारे यही, अबे बेटौना का आराम तो होए पहले, रसगुल्ला उसगुल्ला खाए बिना ली नहीं। तो फिर का होगा, दिखावा था। चुप रहा, बोला जिन भाई, वो रखवा ले। का घिरा था बे? नीचे मुड़ी कला मार वहीं दे। ई कतो गा रहा का? महाराज, वही बगीवा में गा रहन, सारे के रोके रहे कि आम ओम बिने जिन जाए। आम बिने गा रहा? आम बिने सार गा रहन है, फालतू है। महाराज, ये तो घिउरत है महाराज। अबहीं अँखिया निकाल लेत ही, बैठा रहा, देखावत ही। अगरबत्ती जलावइ है। दुहाई काली कलकत्ते वाली। के है तू? नारसिंह भैरव। नारसिंह भैरव कहाँ का है? नहरे क होइहैं। अच्छा, नहरे के। नहरे का है? नहीं, जंगले के। अच्छा, जंगले के है। हाँ। अबे तो कहा था नारसिंह भैरव। हाँ, तो नारसिंह है ये ही। तू नहरे के है ना? नहरे के ना है, जंगले के ही। जंगले में कौन नार होत है? जंगले का ही नार नहीं जात। अच्छा। हाँ। ज्यादा अकड़्या जिन हमका, नाहीं तो उठा के पटक दिए अभी, भाई चिल्लाए लगबे। अकड़त कहाँ ही? देखावत ही भाई। ए, दुहाई काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली। अरे रामा चिरकित सुर मोरे रमावा। कौने गलिवा से आया नारसिंह भैरव? कहाँ से आए थे? नहरे से आए हैं। का हुआँ बियाह हगे करे का? नहीं। तो? ई गा रहन हुईं, पकड़ लीन ही। अच्छा, का करे गा रहे हैं? घूमे गा रहन ही। अच्छा। हाँ। नहरे से आया है, एका नहरेन में खेदब हम। महाराज, लड़िकवा बचाया, लड़िकवा जिन खदेड़ दे है। अब ई जाए तो सथवा लड़िकवो जाए। अरे महाराज, ऐसन जिन करे, नहीं तो फिर हम का करब? लावा, 501 रुपये रखा फिर। लावा, लावा, लेट जिन करा, नहीं तो वहीं बतावा था। अबे चुड़ैले चढ़ी, हम चुड़ैलवा आई है, लावा चढ़ावा। अरे महाराज, चल महाराज तो महाराज है, यहाँ चलवो वैसने है। लावा, लावा, लावा। एका जगह में धर लेते महाराज, हाँ? रख ले, रख ले, अपने काम में आए हो। अरे महाराज, चढ़ावे बिना दे नहीं, जेबिया में रखे बिना। ले आ यार, फालतू बात करे। अरे कौने गलीवा के रहिया तू पकड़ा, तोहरे नगरिया के चले रे दूरीवा। काव काव खाया तू? हम तो मुर्गा उर्गा पाए ही, देना बहाना। मुर्गा उर्गा खाए के आए भाई। ये बताया ना, हमहू को बताए होते, आई खाई का हुआ मुर्गा, हम गुरुजी आई। तू रहबे नहीं बे। चलवा ई देख तो, तहिन देख, कुछ तोरे गुण सहूर है, इतना दिन सिखाए। हाँ, अब इतना दिन रहत है तो असर तो पड़बे करे। हाँ, तो देख, तहिन देख, बैठा है। एक जा मुँह कर दी फिर। हाँ, कर। हाँ, 10 रुपया है भैया। ला, ला, रख। रखा यार, पैसो सब लागत लई लेबे महाराज आज। अरे। पैसा हाथे में रखे रहा है, हाँ। लागत है। हाँ। पिया नतिया पटना बा, देवरा ढोंढ़ी चटना बा, देवरा ढोंढ़ी चटना बा। ई कवन मंत्र पढ़त है महाराज? भूतवो तो अबिन के है। अब भूतवो अबिन के आती तो गीतवा को भोजपुरिया में घुसुर गया है ये तो। ई मंत्र, मंत्र। मंत्र। अच्छा, अच्छा। समझते नहीं। हाँ, बाबा तनी देखा, भुलाई गए। तो इतना दिन सिखाए तो भुलाइन जाबे ऐसे। देखा बाबा। आवत है, देख ले, सवार होता है सर। भोजपुरी गाना सुनत रहे का हो? हाँ। हाँ? सुन लेत रहे, कभो कभो मनावत रहन। अच्छा। छलकत हमरो जवनिया ए राजा, जैसे के बलटी के पनिया हो। अब धान ली। हैं? हाँ। धाई ली ना, धाई लिया। अच्छा, धाई लिया। हाँ। ये कहा के? या देख। कहाँ गए रे? जाबे कि नाहीं छोड़ के डीले का? अबे तो जवनिया नहीं यही। गाना सुनवैया है होई। चेला? का सुनाई? सुनबे गाना का हो? देखत तो है। कौन गाना या? भोजपुरी गाना है पवन सिंह का की। हिंदी उंदी नहीं आवत का तोका? तू हिंदी गाना सुन। अब भाई कहा सब भूत भाग गए तो ज्यादा बोला जिन। ठीक है। शांत रहा। बाबा, काठी पचरा उचरा गा के इनका भूतवा निकारा, जानता है गरीब आदमी। चलो रखो, 100-200। अरे लूट लेता है, गरीब है। गरीब, अरे तो है बात न लेता है, नहीं तो हम बहुत पैसा ली थे, रखा 500 और रखा। जा सारे, बिलवा देबे तू हमहू का। भूत प्रेत का नी कहाँ दुनिया भर के पकड़वाए के लाया। अरे हमरे बाबा दूसर ओझा हैं, लावा। लावा, लावा, उहो दे दे, मार ले भाई, फिर देखो, लावा। तो फिर मांगबे तो कहाँ दे? अरे लावा, पहले ओका देबे। मिलत गया बाबा, बड़ी पार्टी है, लावा। बड़ी पार्टी है का? दुहाई काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली। आज ये लड़के के दिल से भूत प्रेत जितना हो सब निकाल दिया जाए। यो खेले कूदे जाए के गुल्ली डंडा। रहिया कहाँ भुलैला ना, रहिया कहाँ भुलैला ना, दिन भर होत बा दुपहरिया, रहिया कहाँ भुलैला ना। अरे तोहरे दुअरिया के हम हई नदान रे, तोहरे दुअरिया के हम हई नदान रे, आ तोहरे संगतिया के बहुत असरदार रे। हमारे बाबा बहुत जानी यहाँ, जानते नहीं उनके। लाओ, हाँ। कपूर जलाओ, कपूर जलाओ। एकदम मगन होइ गया है। माचिस। माचिस दे, माचिस ना, माचिस ले ले, मार भैया, खात ना बनी। टूट जाए सारे लखा कहा जाए। अब बता, का का लेबे जाए बरे? नारियल ले। नारियल पानी पे हो ये बे। फूल ले। ले फूल, पकड़। लावा। सीधा पड़, सीधा पड़, भाग यहाँ से। चल, जा। अब फिर हगा मूता जिन जाया खाई वहीं पे। ठीक है। हाँ, जो मेड़े बैठ जाते हैं। हाँ। ये ने पकड़े रहन है। ठीक है। चला साले। रुका रहा, ए, रुका, बैठा। ला फिर दक्षिणा बाबा के दे जाए। दक्षिणा उक्षिणा देबे कुछ? देहे तो वही महाराज इतना। अरे, ई तो भूते के याद है ना? हमारे दक्षिणा कहूँ कुछ दे। ले महाराज। ई 10 रुपये में का होए हो? अरे। महाराज सब खलिया ले, आप भिया ना आया तो देब घरे। चल फिर देख लेहा, दई ध्यान है, फिर हाँ, हाँ, दोबारा पलट दी हमरे बाबा। हाँ, मिल जाए महाराज, पलटे जिन। नहीं पलटब बेटा, ना फिर तकलीफ में आइए। नहीं पलटब ना, ये जाए, चलो तगादा करे। हाँ, हाँ, ठीक है महाराज। दे दे है। चला साले। बाबा, आज कमाई बहुत भया है, जानता है? यार, ऐसे रोज मिल जावा करें तो मुर्गा ठीक रहे। अरे, देखा तो मिली है मान पर 500-500 नोट। भोजपुरी गाना सुनाई के कर ले है। अरे, उनका सब का मालूम है मंत्र संत्र, उनका खुदे नहीं मालूम। ये तो बाबा गरहन ध्यान में रहेन, चला आए मुर्गा बनाई के इनका, एक ग्राहक लिया, एक चला आए है। चली जाए बाबू फिर। चला आओ, चली जाए, का करबे? ले चला एक सब, चला जाए, कुछ लावा जाए, पार्टी उर्टी करा जाए। चला, 2 किलो मुर्गा लाई, 1 किलो बकरा, और दारू साथे खावा पिए जाए। या तू मुर्गे लावा या तू बकरा लावा ना। अच्छा, हाँ, चला बकरे लावे, ठीक है। चला, उठावा एक तीन तामड़ी, उठावा। तो हाड़ी का करब लइके? अरे, उ तो दिखावे बरे रख दे रहे, नहीं तो कैसे जनिए यहाँ भूत प्रेत भगावा जात है। अच्छा, चला ठीक। उनको सब एक काम मालूम, पैसो चला जाए, कल तक आधा कह आया।